आज जौन बाटे अबहिन बड़की जिज्जी ना आइन हमरे, गए हइन जौन बाटे। आज धनतेरस है, कहिन जात हई चार चक्का खरीदे, और अबहिन आइन ना। और ललको हमरे बहिनी कानी कहाँ रहि गइन, पता ना कब तक अइहैं, कब तक ना अइहैं। एक तो पूजा इतनी देर होत बा करे, पूजा करे संझा होइ गए, 8 बजत बा, अबहिन ताने सब आइन ना, बतावा। कानी कब जौन बा कुबेर बाबा के पूजा करिहैं, और अकेले मनो ना लागत बा हमार। अरे दीदी, तू अकेले जुट गए हो पूजा करे का? कहाँ गई बड़की जिज्जी? अबहिन आइन ना करवा लइके, जौन गए रहिन खरीदे। अरे बहिनी ललको, कहाँ चली गए रही तू? बतावा, इतनी देर होइ गए, हम अकेले जौन बा हियाँ बैठी है पूजा करे ताईं। अब केहू बाय नाय, तो बतावा अकेले कैसन गीत गौनई होए, कैसन जौन बाटे पूजा करा जाए? बतावा, धनतेरस के पूजा आटे और जल्दी आ जाए के चाही, नाहीं तो कुबेर बाबा कहें पूजवा ना करबू तो गुस्साए जइहें। बतावा, तो धन के बढ़ोतरी कैसन होए? अरे दीदी, चली गए रहन बजरिया, आज इतनी भीड़ बाटे, इतनी भीड़ बाटे, एक ठी झाड़ू खरीदे का लाइन लगावे के पड़ी रहा है का, जान लिया बहिनी। और सब कहिन धनतेरस के रोज अगर झाड़ू खरीद लिया तो जान लिया लक्ष्मी माता हुए झाड़ू। यही लिए हम गएन, कहन जाई, भुलाए गए रहन है, दोबारा गएन झड़ुइया खरीदे का, नाहीं बहुत देर होइ गए रही है। अच्छा ठीक बा बहिनी ललको, तो आवा बैठा, चला कुछ कुबेर बाबा के जौन बाटे पूजा उजा कइ लिया जाए, और ओकरे बाद चला आवा धरा झड़ुइयो पूजा उजा होइ जाए लक्ष्मी माता के, और गीत गौनई हुए कुछ। पता ना बड़की जिज्जी कब तक अइहैं। अरे तो कुछ धनतेरस के जौन बाटे कुबेर बाबा के कुछ गीत ऊत होइ जाए बहिनी ललको। अरे काहे ना दीदी, जौन बाटे धनतेरस आए तो कुबेर बाबा का खुश करे का कुछ गीत ऊत गावे परबे करे। आज धनतेरस का पावन दिन खुशियाँ लाया है। आज धनतेरस को राजा श्री कुबेर ने बनाया है। अक्र को राजा श्री कुबेर ने बनाया है। तुम ही तकदीर के मालिक हो, तुम्हें पुकारा है। तुम ही तकदीर के मालिक हो, तुम्हें पुकारा है। तुम्हारी राहों में पड़ता ये घर हमारा है। तुम्हारी राहों में पड़ता या घर हमारा है। मेरे घर भी आना ही भरना खजाना है। मेरे घर भी आना ही भरना खजाना है। टूटे ने आसमां ओ निराशा तकदीर ने सजाया है। टूटे ने आसमां ओ निराशा तकदीर ने सजाया है। आज धनतेरस का पावन दिन खुशियाँ लाया है। आज धनतेरस का पावन दिन खुशियाँ लाया है। निकल के स्वर्ण के महल से चले भी आओ तुम। निकल के स्वर्ण के महल से चले भी आओ तुम। हे धन कुबेर, देरी जरा ना लगाओ तुम। हे धन कुबेर, देरी जरा ना लगाओ तुम। आज धनतेरस की रात है, लगी तुम्हारी आस है। आज धनतेरस की रात है, लगी तुम्हारी आस है। आज धनतेरस का पावन दिन खुशियाँ लाया है। आज धनतेरस का पावन दिन खुशियाँ लाया है। का रे दखिनही, तनिका एकदम गोहराइत सुनात है ना का, हे दखिनही? अरे का बाटे अम्मा, चिल्लाए डारत है मार। पुजवे तो करत है कुबेर बाबा का, जौने खुश होइ जाए और एकदम धने धन दिए कुबेर बाबा। यही लिए दुइनो जनी देखत है, कब्बे से पूजा करत है। अरे जौन मोटकी बाटे, उ लाए बाटे, चला ऑडी कार ले आए बाटे 10 करोड़ के। एकर दिमाग खराब होइ गया रहा, इतनी महंगी कार बतावा, लावे के कौन जरूरत रही है? चला कम से कम ले आए बा तो कम से कम अगर पुजवा उजवा कइ लिया, लेके आए बाटे। अरे सही मा अम्मा, बड़की जिज्जी फोर व्हीलर ले आई, वो 10 करोड़ के। अब तो बैठ के घूमे में और मजा आए, बजरिया उजरिया जाए मा। अरे आय अम्मा, हमार तो दिल खुश होइ गवा। देखा कुबेर बाबा हमार सुन लिहे। हाँ दीदी, देखा अपने सोन जौन बा कुबेर बाबा के मनावत मनावत देखा कुबेर बाबा अपने सबके सुन लिहिन। चला चली, कम से कम पुजवा तो कइ लिया जाए कुबेर बाबा के। और ओकरे बाद गड़ियो पे चला फूल उल चढ़ाए आवा जाए, बड़की जिज्जी लेके आए हैं खरीद के। कम से कम ना कुछ ना कुछ तो घूमे तो मिलबे करे, नैहरवा जावा जाए वहीं से। सब देखिए कहिए हो देखा, ये तो इन्हन 10-10 करोड़ के कार लेके आए हैं, लागत बा बहुत अमीर हैं, कम से कम नाव तो होए। अरे हाँ, तीनों माई लोग, जैसन कहा थे तू, जैसन तुहिन दोनों जनी पैसा दे दे है पूरा, मार एकदम खुश होइ गए है, नैहरे जाबो। हाँ, जैसन तेरे बाप दे दे है खरीद के, नैहरे जाबो। अरे हमरे बाप ना दे दे है को तो का तोहरे बाप दे दे है, वो तो हमरे बड़की जिज्जी खरीद के लाए हैं। तुहू वहीं बैठ के घूमबो, जौन दांत निखारे है बड़ा बड़ा। हाँ, बूढ़ा माई। अरे तुहू दीदी, बिना फालतू ऐसे बुढ़िया के मुँहे लागत हो। अब जौन बाटे, ये बिना फालतू बोले लागे। चला चली अपने सोन पूजा उजा करा जाए, फूल उल चढ़ाए दिया जाए, जौने बड़की जिज्जू खुश होइ जाए। अपने सबका कम से कम ना परसों दीपावली आटे, चला जाए वहीं से मिठाइया उठाइया तो खरीद लावा जाए ढेर के, ये दहाड़ टाइम। अरे हाँ बहिनी, चला चली पूजवा कर लिया जाए तो, चला जल्दी चली। अरे मोरे बपई रे बपई, इतनी महंगी कार? हम तो कही बुढ़िया जौन बाटे वैसन झूठे कहत रही। तुम बड़की जिज्जी फुरे करवा ले आइन बहिनी, ललको देखत है। अरे हाँ दीदी, फुरे बहुत महंगी कार बाटे। ये तो जौन बाटे मुकेश अंबानी करवा चलावत रही। 10 करोड़ के कार बाए बड़की जिज्जी। हमरे तो विश्वासे ना होत बा, ई करवा नहीं ले आई। अच्छा, बड़की जिज्जी से पूछी हम, ई करवा तू लाए हो कि ना, अपने आटे कि दूसरे का आटे? अरे बड़की जिज्जी, इतना महंगा कार ले आयु तू, पैसवा कहाँ धरे रही हो? बतावा, अपने आटे कि केहू दूसरे का मांग के लाए हो? अरे बहिनी दखिनहा, अपने करवा आटे, दूसरे थोरो आटे। अभी बैठ के चला जाए, परसों का है जौन बाटे दीपावली आटे, चला जाए इस मिठाई उठाई खरीदे। लिया पहले आरती वारती उतारा, फूल उल चढ़ाए दिया। आज धनतेरस रही तो हम कहन लेहे आई, गए सुबेरे से लाइन लगा रहे, बहुत भीड़ रही। यह सबसे महंगी कार रही ही, यही मारा हम लेहे आन बहिनी दखिनहा। अरे जिज्जी, हम्मे तो विश्वासे ना होत रहा कि तू इतनी महंगी कार लेबू, इतना पैसवा कहाँ धरे रहे हो, बतावा। अरे बहिनी ललको, अपना ही करवा आटई। गैन लेके आवत हन खरीद के, देखत हो एकदम नवई बाटे। पहले लिया फूल उल चढ़ावा, अगरबत्ती सुलगाए, पूजा उजा कई लिया जा, फिर चला परसों चला जाए, यही से दीपावली आटे, मिठाई उठाई खरीद के लावा जाए। देखा बड़की जिज्जी, फुलवा चढ़ाए देहन, मलवा लाए रहन बनवाए के। और वाह, दीदी ला हिन, अब आरतिया आरतिया थलिया सजाए ला हिन, पूरा आरतिया आरतिया उतार लिए, तो फिर चली जा बैठ के यहीं पे घरा। अरे कुबेर बाबा, हम ना जानते हैं इतना जल्दी हमार सपना तो सुन लेबा। आज हमरे बड़की जिज्जी कार खरीद लाइन, तोहरे कृपा आई सब। जय कुबेर बाबा की जय, लक्ष्मी मैया की जय। बहिनी दखिनहा, आरती आरती होई गई हुए, आवा चला बैठा, चला चली घरे। अरे बड़की जिज्जी, तोहार चश्मा और टोपिया बहुत गजब के लागत बाटे, कहाँ खरीदियो? एकदम जैसन हीरोइन लागत है, हीरोइन। अरे बहिनी दखिनहा, अब कार लेहे है तो करवा पर बैठे का हीरोइन मॉडल लगहिन का परे, नाहीं करवा बैठबू तो कैसन जनाए, बतावा। आवा चला बैठा बहिनी दखिनहा, चला चली घरे, जौन बाटे। अब तो कार होई गो, अब कौन दिक्कत बाटे? अब तो ये सबका नैहरे अइहरे जब कहबू तब तुरंते पहुँचाए दियो, अब दिक्कत ना है ना।